नैहरवै के झुलनी, नैहरवै के झुलनी, नैहरवै के झुलनी, नैहरवै के झुलनी, जाने कहाँ भुलनी नैहरवै के झुलनी, जाने कहाँ भुलनी नैहरवै के झुलनी। अंगना में खोजली, दुआरे पे खोजली, दुआरे पे खोजली, दुआरे पे खोजली, अंगना में खोजली, दुआरे पे खोजली। अरे नाही बतावै जेठान गल फुलनी, नाही बतावै जेठान गल फुलनी, जाने कहाँ भुलनी नैहरवै के झुलनी, जाने कहाँ भुलनी नैहरवै के झुलनी, नैहरवै के झुलनी, नैहरवै के झुलनी, जाने कहाँ भुलनी नैहरवै के झुलनी, जाने कहाँ भुलनी नैहरवै के झुलनी। अरे का हो कछुआ के नाई टुकुर टुकुर चलत है, तनी जल्दी चलो। मुड़े पे इतना बड़का बोझा धइ दिए हउ, कहत हउ चलत है टुकुर टुकुर। एका अपने मुड़वा पे लादो तब तोहरे समझ में आई। अगर हमहीं के मुड़वा पे लादे के रहा है तो का करे तुहें अपने संगा लेके चलत है? एसे अच्छा हम अकेलवे ना चली जाई। तनी एक बात ई बताओ, काहे कूद कूद के हरदम तू नैहरवे जात रहत हिउ? काहे नाई हम जाइब? जब तक हमार माई जियत रही तब तक हम नैहरे आइब जाइब। अगर ऐसने रहत का करे तोहार माई हमरे संगा बियाहवा कराई ना, जब कूद कूद तुहे नैहरवे जाए के रहा? तोहार का रहिया में हरदम झगड़वे करे के विचार रहत है? बाप माई बियाह करा दिन एकरे मने नैहरवा भुला जाई, हरदम ससुररिये में रही। तू हमरे घरा में कई दिन रहत हिउ, जब देखो नैहरवे कूद कूद जात रहत हिउ, जबकि तोहार भौजैया तुहार इज्जतियो नहीं करते, तुहे देख के हरदम जरते रहत है। जे जरत बा जरे द्यो ना, कौन अपने भौजाई के थोबड़ा देखे जाइत है, अपने माई के मुँह देख के नैहरवा जाइत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, तनी अपने भौजाई से कह दियो अपने मुँह में ताला लगा के रखिए। तुहे हमरे भौजाई के बोल चाल नाय नीक लागत, नाय पसंद है, तो उनसे बतिये ना किया करो। जैसे हम अपने माई के मुँह देख के जात हई, वैसे तू हमरे माई के मुँह देख के चलो। नैहरवा हमरे चलत है, कुछ मिठाई उठाई लिए है कि झुरझारे चलत है? अरे लिए है, लिए है, कौनो खाली हाथ नाय ससुरारी जात है, एक पौवा बतासा लिए है। तू पगलाए गए हो, ससुरारी जात है बतासा लेके, अब अपने बहिनिया के ससुरारिया जेबो तो पेड़ा बर्फी कुल लेके जेबो। तू अतरे दिन पहुँची रहबू अपने नैहरवा, तो रोज रोज पेड़ा बर्फी लेके जेबू, बतासा मिठाई नहीं होता है। तू दहिजरू के नाती रहा तो जाके हम अकेले में चली जाए, तू खाली अपने बहिनिया के यहाँ जावा करो। बताओ बहिनी, का जमाना आइ गए, बिटिया फोन कइके कहत बा, "माई हम आवत हई।" एहमे पूछे कौन बात बा? अरे बिटिया के यहीं के जन्म करा, यहीं के लिखाई पढ़ाई, यहीं से बियाह शादी बा। अब बियाह हो गए त बिटिया पराई हो गई, नैहर से उनके नाता खत्म हो गए, जौन फोन कइके कहत, "माई हम आई।" अरे घर दुआर केकर है, वही के ना है, त एहमे पूछे कौन बात बा? जब ओकर मन कहे लुगरी दबावे चली आवे। जैसे हम सुनी थे हमार बिटिया आवत बा, पता नहीं कहाँ से हमरे इतना जांगर आ जात है, हम दौड़े लगी थे। इहे कुल देख के हमार पतोहिया का कहत है, बिटिया के नाम सुनते बुढ़िया दौड़े लागत है। तू ही बताओ बहिनी, बिटिया के नाम सुन के ना दौड़ी, त का पतोहिया के नाम सुन के दौड़े जाइब? अरे जेकरे बिटिया बा उहे ना बिटिया खाल जानत है, दूसर केहू का जानी? दुलहिन, ए दुलहिन, तनी सुनो तो। अब का होई गे तुहे? काहे बोलायु है? ई कैसन कहत है दुलहिन? कैसन झल्लाए के बोलत है? कहाँ झल्लाए के बोलत है? का करे बोलायु है, उ हमहू जानत है। तोहार बिटिया आवत है, यही मारे बोलायु है ना, उ हमहू जानित है। तो का करी, घर दुआर सजाए दे, सूप उप लेके दुआरी खड़ी हो जाई परसे खातिर। तोहरे बिटिया के आवे खुशी में का करी, जाए गौवा में नेवता दे आई कि हमार ननद आई ना, हमरे घरे खाई आओ, 50 मनई खाना बनाई देई। चार मनई खाना बनावत हिन त पसीना छूटे लागत है, खनवा बनबे नहीं करते। और चली आइन 50 मनई खाना बनावे। के कहत बा 50 मनई खाना हम बनाई? तब के बनाई? तोहार माई आके बनाई जइहें। काहे हमार माई बनवे अइहें? तोहार बिटिया आवत है, तू बनेबू कि हमार माई बनवे अइहें? अपने बिटिया के नहीं कैसन कूद कूद के कुल समनवा लाग धर देते, कौनो चीज के कमी ना होए। और हमरहू नैहरवा जब के आवत है, से कूद कूद के समनवा लाग रखत हियो। तब तो तोहरे पैसवा घट जात है। और अपने बिटिया के नहीं पता नहीं कहाँ चोरवाई लुकवा के पैसा रखे रहती, तुरंते निकल आवत है। आपन बकवास किहू बाद में, हम जात हई बजरिया से कटहर लावे, तब तक तू मसलवा पीस के रखे रहू। हम कटहर बड़हर ना बनावे जाइब, तोहार बिटिया आवत है, वही अपने हाथे बनइहे। कैसे ना बनइबू? का करे तुहे लेके आए है बैठा खियावे खातिर? चुपचाप मसलवा पीस के रखे रहू, बजरिया से के आवत हई। कैसन बूढ़ा कह के चली गई, जात हई बजरिया मसलवा पीस के रखे रहू। ठीक बा बूढ़ा, मसलवा तो जरूर पीसब। कैसन मसलवा पीसब तुहू जनबू। जात हई मसलवा पीसी, वो एक झउआ में मिर्चा पीस नहीं। तोहार बिटिया जब खइहे ना परपराई तब समझ में आई। का बताई बहिनी, हमार तो भगिये खराब बा। सोचे रे मसलवा में ढेर के मिर्चा पीस दे, खइहे परपराए लागी। इहे इतना मिर्चवे बा। कटहर खइहे, कटहर खाए लायक मुँह बनाए हैं। अपना तो उते हैं, एक ठो पुछलग्गू अपने भतरो के लेके चली आवत हैं। हमहू अपने नैहरवा जाइत है, का इनके बेटवा पुछलग्गू बना के लेके जाइत है, जैसे इनके बिटिया अपने भतरा पुछलग्गू बना के लेके आवत हैं। इनके दोनों बिटिया तो मारे हैं, नाकी में दम कइके धइ दिए हैं, जीव बिया के रख दिए हैं। इनके बड़की बिटिया के अभिन गए कै दिन भय, दसों दिन तो नाय भय, अब छोटकी बिटिया आवत हैं। भौजी हम आए गए। आए गए बहिनी, बस अबहिने अबहिने तोहार नमुआ लेत रहे कि कहाँ रह गई हमार बहिनी। अबहिन तक आइन नाहीं। माई कहाँ गए भौजी? बहिनी हो, तोहार माई तो लावे गइन। लावे गए बा? हम तो माई से फोनवा कइके कहि दिए रहे, तोका लेवे ना आवे पड़ी, हम खुदे चली आइब, तब काकर चली गए लावे? तुहैं लावे के गए बा बहिनी, तोहरे लिए बजरिया से कटहल लावे गइन। अच्छा अच्छा, कटहल लावे गए बा, तब तो हम सोचे मसलवा काहे पीसे बैठी है। लाओ लाओ, हम मसलवा पीस देते। रहा दे बहिनी मसलवा पीसे के, अब्बे तोहार माई देखिहैं त इहे कहिहैं, हमार बिटिया आए ना कि ओका मसाला थमा दिन पीसे के। रहा दे, मसलवा हम ही पीस लेब। दुलहिन हो, कटहरवा लाए दिए, तनी चटकार के बनायू। बिट्टी रे, पानी उनी पिए कि नाही? नाही रे माई, ये अबहिने तो औते है, कहाँ पानी उनी पिए? का अबहिन तक त पानी उनी नाही पिए? अरे तनी से हम डोल का जाई थे, केउ पनियो नहीं तोका नाही पूछत। अरे दुलहिनिया, 14 घंटा से मसलवे पीसत है, हमार बिटिया आए, ओका अबहिन तक पानी उनी नाही पिए दिए। तू ही ना अम्मा कही, वह हम बजरिया जात ही, मसलवा तब तक पीस के रख, मसलवा पीसत है। तोहरे जैसन पतोह ना भगवान दुश्मनो के ना दे। ई नाय बनत बा कि बिटिया दमाद आहिन, पहले पानी पिए के दे दी, ओकरे बाद मसलवा पीसा करियो। जब तक मसलवा पीस ना लेबू, एकरे माने तब तक हमार बिटिया दमाद वैसे बैठा रहे, पानी उनी नाय पिए के पइहें। जब मसलवा पूरा पीस लेबू, एकरे माने तब हमार बिटिया दमाद पानी पिए के पइहें। ई रकम तो बात हमसे किहा ना करो। अपने केहू बाजार जात है कटहल लावे, तब तक तू बैठ के मसलवा पीसो। और जब मसलवा पीसत है, तो कहत है मसलवा छोड़ के पहले हमरे बिटिया दमाद के पानी पिए के दो, ओकरे बाद मसाला पीसो। तब लेव मसलवा तू ही बैठ के पीसो। उतना ताव हमरे आगे ना देखायू। हमार बिटिया दमाद कोनो तोहरे भरोसे ना आहिन, हमरे भरोसे आहिन। रहा दे माई झगड़वा करे के, वैसे हम लोग पनिया पी के आए ही। कहाँ पनिया पी के आए ही? तू तो आपन मुँह बंदे कइ के रखते तो अच्छा होता है। ज्यादा पियास लाग बा, जौन बतासवा लेके आए हो, खा के पनिया पी लो। बताओ, ई कौन आदत है? एक जनी जात है, एक जनी आवत है, ऊ जात है, ऊ आवत है, ऊ आवत है, ऊ जात है। हमहू अपने नैहरा बहिनिया के बियाह में गए रहे, वहाँ हमरे बहिन के विदाई होत बा, यार इनके बेटवा पहुँच गए हमार विदाई करावे खातिर। अब अपने बिटिया के हर 10 दिन में बुलाए लेइहैं, एक आई, एक जाई, एक आई, एक जाई। का करी, हमरे समझ में ना आवत बा कि माई के कैसे भगाई यहाँ से। कौनो न कौनो तो दिमाग हमें लगावे के पड़बे करी। सोचे रहे कटहरवा में मिर्चा झोंक दे तो मिर्चो ना रहा। अब देखी दूसर कौनो दिमाग हमें आपन लगावे के पड़ी, तबई माई यहाँ से जइहें। अच्छा, तो यहाँ नंदोई सोवा है। अब देखो कैसे ई दोनों जनी के हम भगाई थे। पहले इनके मोबाइलिया हम चोराए के मोबाइलिया बंद कइके धइ देई। मिल गए मोबाइलिया, मिल गए। अब जाई जल्दी से एका चोरवाई देई। नंदोई, ए नंदोई, अरे ए नंदोई, अरे जल्दी उठो, जल्दी उठो। काव कहत है सरहज? अरे नंदोई, तोहरे ऊपर तो पहाड़ टूट पड़ा हो। तोहरे घर से फोन आ रहा, तोहार माई सीढ़िया पर से गिर गई। हाँ? काव कहत है सरहज? हमार माई सीढ़िया पर से गिर गई? के कहत रहा? पता नहीं, कौनो लड़की फोनवा लगाए रही, कहत रही है कि तोहार माई गिर गई, तोरे लगा फोनवा लगाए ना पाइन तो हमरे फोनवा किहिन। का होई गे दुलहिन, का होई गे? के तोरे नैहरवा में सीढ़िया पर से गिर पड़ा? हमरे नैहरवा में केउ नाहीं गिरा, तोहरे बिटिया के सास, तोहार समधिन, तोहार दमादे के माई सीढ़ी पर से गिर गई। का कही दुलहिन, हमरे बिटिया के सास सीढ़ी पर से गिर गई? हे भगवान, ई का हम सुनत हई? का होई गे हमरे बूढ़ा के साथे? बहिनी, हे भगवान, हे भगवान किहू बाद में, पहिले भागो अपने ससुरारी। भौजी, तू सहिए कहत हऊ। का हो, इहाँ तू पलंग पर बैठा है, उहाँ तोहार माई सीढ़ी पर से गिर गई। जितना जल्दी हो उतना जल्दी भागो घरे। कहाँ गए हमार मोबाइलिया? यही तो रखे रहे है। तुहैं मोबाइलिया सुझान बा, मोबाइलिया हेरत है, उहाँ तोहार माई गिर पड़ी है। जल्दी से भागो घरे, मोबाइलिया पीछे खोजो। बहिनी, सुन के बहुत दुख लाग कि तोहार सास सीढ़िया पर से गिर गए। का किहा जा सकत है, होनी के के टाल सकत है। बहिनी, जाओ नंदोई के लिया के, उहाँ तोहार रहब जरूरी बा। तुहू ना गजब के बात करत ही भौजी, कौनो हमार माई सीढ़िया पर से गिरी है? हमार माई तो हमरे समनवा खड़ी है। जेकर माई सीढ़िया पर से गिरी है, उ जाए ना, हम का करे जाई? हाँ? तब एकरे माने बहिनी तू नंदोई साथे ना जाइबू? नाही भौजी, हम का करे जाइब? हम अपने माई के लगे रहिब कि जेकर माई गिरी है, उ तो गई है अपने माई के लगा। जौन मुसीबत के तो हम भगावे चाहे, उ मुसीबत तो यहीं रह गई। नंदोई थोड़ो ना हमार जीव उबियावत रही। अरे हमार जीव उबियावत रही ननदिया, जाए चाहत रहे नहीं तो चला गई नंदोई। अरे नंदोई, ई मुसीबत के अपने संगा लेके जाते हो, का करे हमरे लगा मुसीबत के छोड़ जाते हो? ननदिया तो हमार बहुते चालाक निकरी। हम तो सोचे झूठ मूठ के कही कि एकर